बहुत मीठा आम है मम्मी, पता नहीं कहाँ से लाती हैं, इतना मीठा रहता है। हम कल गए थे बाजार लेकर आए, बहुत खट्टा था। कल वाला आम बहुत खट्टा था, वही सोच के मैं आज भी नहीं खा रही थी। लेकिन फिर सोची कि क्या खाएं, भूख लगा बहुत तेज से, खाना भी नहीं बना है अभी, मम्मी पता नहीं कहाँ गई हैं। लेकिन आज आम तो बहुत ही मीठा है, आज का आम खाने में मजा आ गया। कितना स्वादिष्ट आम है, वाह। अब एक काम करते हैं, जल्दी जल्दी खा लेते हैं। 5 किलो ही आम लेकर आई हैं मम्मी, क्या खाएं और क्या रखें उन सब के लिए। बहुत मीठा है, बहुत अच्छा लगता है, मन करता है कि पूरा खा लें। अब एक काम करती हूँ, सब खा लेती हूँ, मम्मी पापा आएंगे तो बोल दूंगी मैं खा ली पूरा आम, जाके दूसरा आम ले आओ। अहि रे मइया, बाप रे बाप, का रे झिनकुआ क मेहरिया, भतार काटी तहीं खत्ती कुल अमवा लइके आए रहन, सोझे दुआरी लइके बैठी है पूरा अमवा। देखो भतार काटो कहिया, दुलहिनिया बनत ही, ओकरे बाद लाई है सोझे दुआरी बैठी आम चापत ही। अरे भतार काटी तोका घर नाई रहा, घर ही खाई लेते। देखो भइया बहिनी लोग, सोझे दुआरी भतार काटी थरिया भर आम धरे खात ही। ए भतार काटो, सुनाई नाई परत है तोहरे, चिल्लाई थे तब से हम। क्या हुआ मम्मी जी, आप क्यों चिल्ला रही हैं? भतार काटो, नाक कटाई दी, ओकरे बाद कहती का चिल्लाती हो? अरे मम्मी जी, आपका नाक कैसे कट गया? खून तो नहीं निकल रहा है? अरे भतार काटी, इतना बड़ा घर है, 20 कमरा बाय, ओकरे बाद ते कुल घरा छोड़ के बाहर मा आहे, आम खात है बैठी। अब पूछत है कहाँ नकिया कट गया तोहार? अब कैसे कटी हमार नकिया? आवत रहे गउँवा में से, कहूँ यह चार मेहरारू फुसुर फुसुर करत ही, कहूँ वह चार मेहरारू फुसुर फुसुर करत ही, लेकिन हम समझ नाई पाई कि कुल काव कहत ही। अब आयन तब जान पायन कि नहीं भतार काटो के बात हुए, खुसुर फुसुर हुआ था यार वहार। पहले तो बताओ, 5 किलो आम वाला आए खाई लिए कि अभी और बचा है? अरे मम्मी जी, इतना मीठा आम था कि मैं सब खा ली, यही इतना बचा है। भूख बहुत तेजी से लगा था मम्मी जी, आप खाना भी नहीं बनाई हैं। काव कही भतार काटो, खाना बना दिया हम तब तू खाबो? 5 किलो आम कुल लील गयू, ओकरे बाद भाई खाना खाबो तू? कौने ढीढ़ा मा माई तोहरे? लइके आ रहन कि 2-3 किलो आम अकेले खाबे, अब कुल खाए के लील के बैठी है। अब तू घर में रह लायक नाई हो और न रह पइबो तू। क्यों मम्मी जी, हम घर में नहीं रहेंगे तब कहाँ रहेंगे? बाहर? बाहर बैठी हूँ, आम खा रही हूँ, तब भी बोलती हैं आप, उसके बाद कहती हैं घर में रहने लायक नहीं हो। अरे भतार काटो, तुम्हें कवन मेर के समझाई, तोरे समझ में नाई आवत है। ई शहर नाई हुआ शहर कि चाहे जहाँ चाहे जैसे बैठबो उठबो। गाँव हुआ गाँव, देहात। अरे बड़की दीदी, का हल्ला करत हो? का झगड़ा तोहरे हुए लागत है रोज? ठीक है, ललका दखिनहा तोहरा दुनो जनी आई गयो, अब ये देख लियो का हम चिल्लाइत है। अरे का होई गे बड़की दीदी, काहे इतना गुस्सा में हयू? काव कही दखिनहा, बेटवा के बियाह कई के पछताइत है। शहर मा, यही कहूँ गाँव देहात में करे होइत तो नीक पतोह पाइत। दुई कौर बना के दियत, संझा बिन नहीं खाई ले, चुपाई मार के बैठी रहित। बहिनी, दुई कौर खाना पावे के कहे, ये भतार काटो हमही से कहत ही कि चलो बनाओ मम्मी खाई हम। बताओ दादा, इतना गउँवा है, केहू पतोह नाई ऐसन कही हुई है जैसे हम्मे कही है। अहि रे मइया, जाओ बड़की दीदी, तुहे खाना बनावे कहत ही? अहि रे बपई, इतना एकर हिम्मत होई गे तोहरे पतोहिया का। आज तक हमरे नाई अपने बूढ़ा के कह पाएन कि एक गिलास पानी भर दियो। इतने नाई ललका दखिनहा, अब देख लियो, हम इतना बड़ा घर बनवाए हन का करे खत्ती, घर में रहे खत्ती ना। हाँ बड़की जिज्जी, तब का, मने कहू कि पहले घर बनवाइयो तबे बेटवा के बियाहवा करब। अब देख लियो बहिनी, 20 कमरा बाय, कमौ नाई बाय कि चाहे जहाँ चाहे जौने महिया खाओ पियो सूतो बैठो, लेकिन ई भतार काटी कुल घर छोड़ के लाही थरिया भर आम काट के सोझे दुआरी बैठी खात ही। काव कही बहिनी, 5 किलो आम लाए रहन, कमौ नाई कि थोरे लाए रहन। लाए के काट के कल्ले कल्ले कुल खाए डारिस। ई नाई सोचिस कि लाओ दुई दुई आम धई देई, बुढ़ियो बुढ़वा के जबानी तक चला जाए। यस नाई एकरे दीदा में तनिको बड्डे रहे। अरे भागो बड़की जिज्जी, हमरे सब एक ठू कौनो सामान रहत है तो ओमे में से काट काट दे देत है कि एक एक फाकी सबे पाई जाए। अब इनके कैसे सामान कि 5 किलो खाई ली, नाई धरी तोहरन खत्ती एक्कौ ठू। अब ये देख लियो तोहरऊ दुनो जनी भई, वो सुवत तो कहती कि बड़की जिज्जी झूठे कहत होइहैं। काव झूठ कही बहिनी, बड़ी जीभ चटुअर है, काम करे कक्कौ नाई और जीभ चटर पटर दिन भर करत है, का काव खाए के मिल जाए। चल चौराहा जाई थे तो कुछ ना कुछ लइके आई थे बहिनी कि खाई ले पतोहिया हमार अकेले है घरा मा। झिनकू बप्पा है बस कुछ नाई भले लावत है, लेकिन जब तक रहत ही तब तक कुछ ना कुछ नहु ले आवत है चौराहा पे की। अरे बड़की जिज्जी, शहर में जनते है कितना मेर मेर के खात पियत ही दिना भर। होटल वोटल में बैठ बैठ खात ही तब जेका तनको शरम लाज रही, चाहे बाहर में खाए चाहे घर में खाए। तब का बड़की जिज्जी, शहर के हुआ ओकरे नाई लाज शरम तनिको बाटे। अरे शहर के हुआ तो का भा, शहर के हुआ। अब दे देखत ही कि बुढ़िया हमार नाई केहू के सामने खात ही अबही, हम कैसे बैठ के गचर गचर सबके सामने में खाई? अरे भतरा काटी, नाई तोरे देखात है कि गउँवा में की दुई जनी आके खड़ी हैं, इतना ते दीदक निम्मन है, सोझे दुआरी अभी बैठी है लिया आम। उठाओ, उठाओ, थरिया उठाओ, भतार काटी उठा के लेके घर में जा, हिला रे। इतना कुल बोल डारे कि भतार काटी के तनिको लाज शरम नाई है। अब जात है कि नाई जात है, और कुछ उल्टा सीधा सुनबे। मम्मी जी, क्या गाली दे रही हैं आप, हमको समझ ही नहीं पाते हैं। अरे बड़की जिज्जी, अंग्रेजी बोलत ही अंग्रेजी, अंग्रेजी में गरियाइबो तब उ जान पाई। भतार काटी जब नाई कुछ समझ पावत ही तो एका बोले में बेकार है, एका खत्ती हम कहूँ जाई अंग्रेजी सीखी के तब। काव कही हम ललका दखिनहा, यहीं से कौनो गरीब घर के बिटिया किहे होइत तो सुख से करी तो खाइत। अरे बड़की जिज्जी, नहीं नाई शहर का हुआ, झगरू पतोहियो शहर का हुआ, कौनो यहाँ के बतिया नहीं समझत ही हो। सारा काम करत ही घर के, जौन केहू कहा ओका बात मानत ही, वो दिल्ली का हुआ। अरे दखिनहा काकी, दिल्ली नहीं होता है, दिल्ली। हाँ, हाँ, वह भतार काटो, तू ढेर दिल्ली और दिल्ली जानत ही। ये भर तोहरे आवता है, काम करे का को भसुआ ठइये नाई है। देखियो ललका दखिनहा, देखियो, केतना कुल बोल डारेन, ओकरे कौनो फरक नाई पड़ा, कहत ही हम समझी नाई पाइत है। अरे उ भल समझत ही बड़की जिज्जी, जान के अनजान बनत ही कमवा करे के मारे। अरे तो बियाहवा तय भय रहा तो बड़की जिज्जी बहुत कूदत रही, विदेशी पतुआ लाइत है हम, गाँव में केहू के नाई विदेशी पतुआ है एतना सुंदर। अरे ललका दखिनहा, अब चाहे जौन कहो, सभे उ करत है कि हमार पतोहिया सबसे नीक है। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, जाओ खाना पानी खाओ पियो, हमहू जाई, कलुआ खाना मांगत रहा हमरे, वह सुनेन तोहरन के बोलबो, चली आएन। काव खाब दखिनहा? चल बनाई तब खाब। उ बनाई नाई भतार काटी, एक्को जून नाई बनावत ही। ये कुल अंगूर संतरा सेव खाए के पेट भरत ही काजू बादाम। एक बात बताई बड़की जिज्जी, तुहू ना बनाओ आज। चलो हमरे के घरा खनवा खाई लियो, कोनो खाना नाई है, और जाओ ना खाना बनावे किनारे। भुखिया लागी तब तो बनइहैं, केतना सेव अंगूर खाए के पेट भरिहैं। शहर में केहू भूखे नाई मरत है, सभे खाना बनावत खात है। बड़की शहर के भई ही विदेशी, खाना बनावे नाई इनके ढंग है।